कैसन दुलहिन आज सोया हऊ? का मम्मी? हाँ, इतना टाइम होइ कि खाना उना ना बने का? खाना हम ना बनाउब। काहे? इतना सब मजे मजे खात हन, चली बना के सबके खियाई, हम खाना ना बनाउब। दुलहिन, मजे मजे खात हन, पेटवा खात हन, कतौ लइ जात हन, फेंकत हन, गाड़त हन। हम खाना ना बनाउब, हम जाती नैहरे। नैहरे? खाना बनवे के मारे नैहरे जात हो? हाँ, इतना सब मजे मजे खात हन, चली सबके बनाई बनाई मजे मजे खियाई, हम थक जात, हमार हाथ पिराए लगत है बनवत बनवत खाना। तो दुलहिन, दुलहिन बाहरे खाना बनउबे करत हन, बाहरे कारे थोड़े न जात हन। इतना चूल्हा बनावे पड़त है, ऊपर ही में चला बनाओ ऊपर इस खाना। गैसो ना के गैस से बनाई ली, आराम रहे। इतना खाना न देही, मजे मजे खात हन, मजे इतना इतना 5-5 किलो खात हन का? इतना बताए दी न दुलहिन। चला उठा, बनवा त ना बनाबू? हम ना बनाउब ना मम्मी खाना, जा यहाँ से। चली हन इनके खाना सबके बना के खियावे। इतना मजे के परिवार हन, बेस्ट है। एक एक थरिया चल खात हन तीन तीन दैया। अब बड़की बा है, ओकरे दू चार ठे गदेला हन, ओहन के नहवावा धोवावा, तेल काजर लगा, स्कूली जा, उहो त अपन सम्हारे बाल बच्चा। अब तू खनवा ही बनवा। अरे हम अकेले खाना बनाए थक ना जाइत का मम्मी? हम मनई नहीं है का? चल अच्छा, मनई है, ना बनाबू तब भाई उन्हें कह दे बनावे, देखियो बनवथिन कि नाही बनवतिन। जा कह दे बनवाए, बनवाए चाहे मत बनवाए, हमसे का, हमहू ना बनाउब। इतना दिना कहिए के बनावत है, हम ना बनाउब खाना, थक जाइत, हमार हाथ गोड़ पिराए लगत है। ये तो सोझे जवाब दे दीहिन। लड़का नाही है, चला, बनवा पाँच छठ लड़का हैं, दिन भर खात रहत हैं। चला मजे के रोटी बनवा, भात बनवा, ये डेचका हम ना बनाउब। चला तो गैस मिले तो भराए इतना गर्मी बा, चूल्हा गरमत नहीं का? बनाई ले तो मजबूरी बा, नाही गैस बा त का करबू, चूल्हा पर बनत आए तब। अब एक मारी सब ऐसे भागे नैहरे, हमहू सबे भाग जाए नैहरे त गिरस्ती बिगड़ जाए ना। तो हम ना बनाउब ना, कह दिया ना बनाउब, हम जाबे नैहरे, कहिए का आई है। जा ना बनाबू, सोवा। जाथे बड़की गर्ज लगे बनाए, बिटिया बेटवा के सोचे खियावे के खियाए बनाए। सो भैया, सो जा। बूढ़ा नाही ते आयरन कहीं जा खाना बनाई दे, एको ना बनावे। चली बनाई, सब खाए, एक एक दू थरिया, एक 10-10, 20-20 रोटी सब खात नहीं है। जना हम मनई ना जानवर है, चली सबके बने खियाई, एको ना बनाउब। जाथी नैहरे, चली अपन कपड़ा उपड़ा पैक कैली, नैहरे जाबे, तब पता चले इनके सबन के। चलती कपड़ा पैक कई के, पैकिंग कर लेते, अब जाती नैहरे, अउबे न करब, वहीं अपन रहबे, कभौ ना आऊ यहाँ। वहीं पैसा कमाई कमाई अपन यहाँ वहीं कह दे भेजी, अपन वहीं रहबे, वहीं लड़कन के पढ़ाउब लिखाउब, यहाँ कभौ अउबे न करब। चली 76 जने के बने के खियाई, ये तो मजे मजे सब खाना खात हैं। जात है। कैसन मम्मी, तू सब्जी काटत हऊ? का करी ना काटी सब्जी। छोटकी कहाँ गई? छोटकी गए कहा है, बलनई बरबरान है, बनई कहा तरे। चली हम सबके बनाई, सब एक धरा खात हैं, इतना इतना खात हैं। चली हम बनाई खियाई, हम एकदम बनाई खियाब, हम नैहरे जाब। तू नैहरे जाए खाना ना बनाए? का जानी, का त न कहा करब, चुप मार के हम ओलरी रहब, जेकरे गर्ज बनाई के खाई। तो ओकरे मूड़ में का होई के बाबा है? वही हेरा पउबे नाहीं किहा, तो का करी तब वहीं की हम चली गई रहे खेते में भिंडी निरावे। अब वहीं की? तब। हम जाती नैहरे मम्मी। नैहरे? हाँ, अपन पैकिंग वैकिंग कैले है का सामान वामान? देखा, इहे तो हउआ। खाली जबरदस्ती छोटका। अब जाते नैहरे। अब खाना बनाई खियाई नाई सकत हऊ, घरे काम नाई बा है। हाँ दीदी, हम ना बनाई खियाब, का करबू तू? इतना दिन अब बहुत बनाई खियाब, अब ना बनाई खियाब हम। कैसन का करबे तोहार? घरे काम आइबे, खेती बाड़ी गृहस्थी और भिंडी निरावे के खेते में घास इतना जाम आइबे, हम अपन कोयरी कोयरा निराउबे, खेत लड़किया बच्चा देखबे कि हम खाना बनउबे। हम का करी तब? हम ठीका लेके चली 76 जने के बनाई खियाई, हमार हाथ ना पिराई लगत का? इनके सुध बुध बा है, बेहनी में मार मोथा जमावा। के निराए तो खाना बनाते तू जाए काम ना बा, चला बेहन में घास बा, बेहन निरावे के बा है, मार घास मोथा जमा बा है। हम ना ऊपर बे, हमके जाए दे, हम नैहरे जाए। हम का चली अपन चावल डाल दे, सब्जी उब्जी काटा है, हम का चली बनाई। तू सबन कहबू तो रुकी, अब का हम ना रुकब, हम यहाँ आबो न करब। अब चाहे आधा आधा हिस्सा कुलिन में। हम यहाँ ना आबे, अपन करू अपन हो, जब आबे तब देखा चाहे। ठीक बा, जात जवन तब कहू जिन, तब कहू जिन, कौनो चीज बनाई बिगाड़ी, तब कहू जिन। ठीक बा, नहीं, अबे रहबे नहीं करब, अबे नहीं करब। उन्हें पैसा कह दे भेजी ही, अपन लड़िकन पढ़ाओ, वही रहबे। तो इतना सोच लिहे हो कि घर के ना चीज, कौनो चीज न लेबू ने? नहीं। हाँ, चला तो देख, सुन ले मम्मी, तोहरा से माने कहते कुछ न लही, हम चलते जौन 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 चीज करबे, हम अपने नामे करबे। काहे अपने नामे करबू? औसे के, जब न देबू, न कमाई जमाई के तू अपुआ लेबू, तब हमरे सब के मगू हिस्सा बटावे क्या? मम्मी के नाम जौन लेवाए, मम्मी के नाम रहे, हम जात हई। हाँ, तो जा, मम्मी के नामे रहे, तब न लेबू। हम जात हई। कहिए नहीं, हम जैसे कौनो जरूरत बा जात हऊ, नहीं है, बिना जरूरत के तू जात हऊ। हाँ, हमरे माई के तबीयत नहीं सही बाटे। तो माई बीमार हैं? हाँ। कौने हॉस्पिटल में भर्ती हैं? अब पता नहीं बहाना बा है। उ बहाना कह के जात है, माई नाई बे, खाली माई को ऑर्डर करे बा। अच्छा, समधिन एक दिन हमसे लगा बतियाती ना। बतियाती ना कि तबीयत ना ठीक बा, बहन विदा कह दे, यहाँ बिट्टी देख अब हॉस्पिटल के नाम हम नहीं जानी, तब बताई नहीं, जल्दबाजी में बताई ना, हमके जाए दे। अच्छा, जा भैया, जा, जैसन तबीयत हो, फोन पे बताओ। चलो ठीक बा, इतना एकदम सीरियस थोड़ी, हम घर में ही अब बीमार हैं। तो झोरा बे का करे लेके जात हो बे, मतलब का? जाए अपन रात भर रहू, देखू ताकू, कल चली आओ। हम कहा थी ना आवे, नहीं आवे, यहाँ पर सामान कुल लेके जात है। अपने व्यवस्था से। अपन रहत जा, चलत है, गोड़ धरत है। गोड़ धरत है दीदी। जा गोड़ का धरत हो, जीव तो जार के जात हो, तो गोड़ का धरत हो, जा अपन। हाँ, या जुड़वावत है गोड़ धई के। लेके गइन, वो परदेस गइन, ये बेग लेके नैहरे गइन, महतारी के देखै, सम्हारै। ओमे तो लगत महतारिया बीमार नहीं, नकला बीमार नहीं भी, खाना बनवे के मारे नकला करके ये अपन गई है। तब का करी, तोहे नाहीं पावत, अपन को काटे कूटे लागे, अपन का चली हमें चला रहा दे, मैं चलत हई बनउबे। जब हमारे पेट भारी भे बा, इतना इतना खात है, तू खात है, खात है, सब खात है, 5-5 किलो, 6-6, इतना इतना खात है। कहा तो 76 जने के हम चलम बनाऊ खियउबे। पता हमारे 20 परिवार है। हाँ। बढ़ाए के 76 जने। 76 जने के कह दिए से। चलो तब जाओ बनवाना। ठीक बा, हम बनवत हई। और जानू मम्मी, एक जने फोन करे रहे हैं। का कहेन? कहे ना कि एक जगह खेत बिकाऊ हुआ है। तो लेवा, लाई ले जे तोर सब जैसन हिम्मत पर है। हाँ? तो ओता गए नैहरे, ओ नैहरे कैसे लेबू? कहले चला फोन करके पूछ लिहू, जैसे लेही पैसा देही तो लेही, न ले देही जवन बात कौनो बात ही नहीं बा है। चलो ठीक बा। जैसे पैसा देही तो तोहरे नामे, न देही पैसा तो हम अपने नामे लेबै। यही वजह तोहरे रोकत रहे, जौन बा सुने रहे बतिया तो मनबे नहीं की, रुकबे नहीं की। पता नहीं एकर का मूड चढ़ जात जानू, ऐसे चल दे अपने मन के, कहीं हम जात है, हम जात है, ओढ़ना कपड़ा भरे बेगी में, ऐसे एक दाई और गई रही। जानू, एक दाई चली गई रही। एक दाई और ऐसे चली गई रही, तू गई रही नैहरे। अच्छा। हम बोले बासे ना 10-15 दिना बनवा किया, कनिका मूड में बेग लेके अब वही आई, दीदा न लगा है, भौजाई मारे हुए लाते से भाग के आई हुई। और का? नैहरवा में भोजन के लेवल ना लगते। लेवल लगबे करते हैं। तुहूँ गई हुई बैठ के खात होई, तो बैठ के खियाए। अभी ना, वो ना सोचत है बिट्टी कराए, तो बिट्टी लगे थकी रह गई, सोतात होई। चला ठीक भाई, हम जात है जवन भाई। चला तब आज अपना 5 बिस्सा बा है, सड़के के लगे बा है। अच्छा, ठीक बा। हाँ, 5 बिस्सा बा, 1 लाख के बिस्सा देत है। तब ले ले जा। हाँ, 1 लाख के बिस्सा देत है, और लिखौनी 1 लाख लागे, 6 लाख लागे रुपया। चला फोन करके उनसे बतिया। उनसे फोन करके बतियाई ले, दे दे। तू ही बतियाई ले, तू कही दे, और तब जैसे जौन कहबे वही कही, और तोहरे, अब वो कही तोहरे नामे लेवाए, तो कह दू कि पता नहीं केकरे नामे लेवाए। चल अच्छा। मम्मी हो। का? साला छोटका के लगे फोन करके बतियाई ले, और पैसवा पूछ ले, देही कि न देही, और उ मार जीव धरे बा है, कहा था कि ला हाली से ना हम दूसरे के बेच देबे। जमीनिया? जमीनिया तऊ। द बतियाई त। हाँ, ले बतिया। का? हाँ, चला तो चालू है। हाँ, छोटका। हाँ मम्मी, कैसन फोन लगाए हो? हाँ दुल्हन, कहत रहे खेत ओत लेवाता है, पैसवा देबू? का अम्मा, कहत हऊ खेत लेवाता है? कितना पैसा लागे? तोहरे नाम लेवाए ना खेतवा। 1 लाख बिस्सा बिचात है, और 5 बिस्सा बा है, 5 लाख ऐसे लागे, 1 लाख है लिखाई लागे। दुल्हन, 6 लाख पूरा लागे, आधा पैसा तू द, 3 लाख तू द, 3 लाख हम दे। का मम्मी, 6 लाख लागे? हमरे पैसा वैसा नाही बा है जानू, हम लड़किन के पढ़ावत लिखावत है, खर्चा बाटे इतना इहाँ, हम पैसा वैसा देब ना, तोहरे नामवा होबे के आधा मिलबे करे। न देबू दुल्हन त हम नाही जानी केकरे नाम लिखाए, पता नहीं हमरे लिखाए कौन के लिखाए। चलो, नाहीं जानतू त मत जाना, हम ठीक बा, फोन रख देत हई। चल, अरे पैसा नाहीं देत हई, मम्मी के नाम त होबे करे, आधा हमके त मिलबे करे। अइसन त बात नाहीं, मम्मी उनके नाम करवाई देही, अकेले उन्हीं भर लइ लेही, खेतवा त मिलबे करे। चलत हई, हम देखी कुछ काम करी। को मम्मी, का कहिन छोटका? का कहिन, कहिन कि हमरे लड़किया भरे से खर्चा पैसा पठवत हन, होतइ नाहीं न, तोय कहाँ से दे? कहतन हम पैसा वैसा न देबे, हमरे पैसा नहीं। तब वो जमीन न लेही, खेत न लेही? अब दुलहिन जैसन समझा जा, जेकरे नाव होई, अपन तब कराइ ले तोही अपने नाव। तो हम अपने नाम में कराइ लेब, तो चिल्लही मत नैहरे से कि मम्मी हमके नाहीं मिला। तब का कही, अपन बताइ दिहा उनसे, न उसे कहती न कि नाहीं बताई। चलो ठीक बा, रहाई दे, हम चलत हई अपने नामे करवाउब जमीन, हम जात हई। जा, खाना वाना बनाई उनाई के रखे है, जा खाई ले, अब हम जात हई अब जौन भाई वहाँ ज्ञानपुरा। जा। चली यार, आज का डब्बा बाँट देई। मामी के यहाँ रह गवा बा है, अब भाई और जगह जाए बा। चली जल्दी जल्दी बाँट के पहुँचाए देई। इहे घरवा हो मामी का? हाँ यार, आइ त गए मामी घरवा। अरे यार, मामी घरवा बड़ा VIP बनवाए लेहे हैं। लगत बढ़िया कमात हैं घरे वाले। चली, अच्छे केहू बा है, देखात नहीं बा है। है, मामी इधर से आवत है। का भैया? मामी, चला। पालागी। बढ़ा रह, मजे में रह, उतरा। अरे ठीक बा भाई, मजे जगह जाए के बा है, कार्ड लेके आए, घर अरे तो साइकिल पर रहबा, कार्ड लेके आई है? हाँ, घरवा शादी पड़ा बना। शादी बा है। बन्नी का। अच्छा। आवक बा है सबके। पूरे फैमिली के? हाँ, नेवता हवै। देखो म। हला। चला भैया, शादी पराउ बढ़िया भाई। चला, अच्छा, आओ मन उतरा भाई ने, चला पानी वानी पी ले, तब जा। नाही जाई बे, मजे जी कार्ड बाँटे के बा है, लेट हो जाए। बस का करे, पानी नाही पी सकत है? अकेले हम ही बँटते हैं, केहू बा नाही घरे। तब ऐसे शादी नहीं रहना ही, बस सब छटपटात हैं। हाँ। हाँ। तो बतावा, अच्छा, भाईनी भाईना है, उतरा होता, दुई आखर हाल चाल। चला, अगली बार आओ। और घरे के हाल समाचार? सब ठीक बा। ठीक बा। मम्मी उम्मी तोहार? ठीक है। पापा? पापा सही है। है, ठीक बा। तो कौने गाँव से आता बारात? ए, उधर है, ई गदी कौन, इमा लिखा हो ना? इलाहाबाद जिला से आवत है। इधर दिखाई। देखी भैया, रह जा, हमहू तो पढ़े हई, पढ़ सकित है। इलाहाबाद जिला से आवत है। अरे भैया, फूलपुर से आवत का? चल, अच्छा, ठीक बा है। चला, पूरा पर दुल्हन उल्हन सब लिया आउब ना? हाँ, हाँ, सब गए, परिवार। सब आई। सब परिवार का है ही ना? हाँ, आओ भैया की। चल, तब ठीक बा, चली। चला भैया, ठीक बा है तब। ठीक बा, तब चलते वहीं पर। ना बढ़ार मजे रहे, राज करे। देखा, पानी ना पियन भाई, नहीं आए रहे, चला गए कारड दे के। हाँ, हमें भर पानी दे दे। का हो दुलहिन? का मम्मी? हे कार्ड आई बा। कहाँ से? ला देखा, लिखा खुदई बा, देख ले, हम पढ़ के बतावा है। ई का मामा के यहाँ से आइबे नेवता? तब। ई काल के बियाहवा हुआ है। तो बतावा, अच्छा, तो उनके फोन उन लगावा, देखा का करत ही। ई तो लड़किया के नाम निशा हवई। निशा? हाँ। अच्छा। और लड़कवा के नाम सुंदरम हवई। चल, अब जौन बात तौन बा है, तब का करबू, अपन नेवता सेवता के तैयारी करा। चला ठीक बा है, और नेवता के तैयारी करब तब हला जौन बा छोटका से पूछ ला, जैसे भैनी भैना है नी, त उहाँ जैसे धोती चाहे, गुड़ चाहे, तेल चाहे, मटमंगरा होए, जैसे कि जाए जवन भाई फुगा है तो उनके जाए ना, हाँ, जाए तो है ये। घाट पर पूजे बिदा जाए, और नेवता बिदा धोती अलग से जाए, सिधा पिसान, अर्तन बर्तन सारा सामान जाए ने। हाँ, भाईने कहू तो जाए, हमारे भाईने कहू जाए थे ये। हाँ, तो भाईने कहू जाए ना, हाँ। ला छोटका के लगे फोन लगाई देत है, ला बतियाई ले उनसे और कही दे कि आधा पैसा दे फट से। अब मजे पैसा लागे 10-15 हजार। 20,000 रुपया जाए लागे, और उनके काने ओने में के कुछ चीज न देवाए। हाँ, सही में कहत हऊ। हाँ मम्मी, तब हम बतियाई लेई, देखी का कहत ही छोटका, देत ही कि नाहीं ओमे पैसा, खेते में तो नाहीं पैसा के नहीं का दिन, हम देख लेई। कैसन दीदी आज फोन करत हन इतना दिना के बाद, बड़ा दिना बाद होइगा तो याद करत हन, लगत कुछ काम होए, उठाई देखी। हेलो, हाँ दीदी, कैसन आज बड़ा दिना के बाद याद कइलू हो? शादी पर अब फुआ किहाँ पैसा वैसा देबू आधा? 20-30 हजार रुपया जवन बा लागे शादी में, काने ओमे नेमे के चाहत है, गुड़ लागे, तेल लागे, दौरी भौकी लागे, अर्तन बर्तन लागे। हेलो, हाँ दीदी, बर्तन वर्तन, हम बर्तन वर्तन के पैसा ना देब, साफ कहत है, हमरे पैसा वैसा नाई बा है। साझे के रिश्तेदार हन त हम का करी? हम पैसा ना देब, हमरे पैसा नाई बाटे। तब ना देबू छोटका त कौनो बात ही ना बे, जबरदस्ती ना बे, चलते हम ऋण कर्जा करबे, आपन अब हम भाई देब त हइये। चला ठीक बा भाई, अब हम रखत हई। हाँ चला रखा, हम एको रुपया ना देबै। अहिन पैसा लेही, को पैसा ना देबै। चला काटत हई फोन, आज के बाद फोन मत करत जाए लगे। चला मम्मी, तब तहार अखिया सही बा ना अब? हाँ दुलहिन सही बा, तबो कनी कैसन लागत है जानू। कैसन छोटका आई गई मम्मी? आई गई। का हो? का मम्मी? दीदा नाई लगा का नैहरे में? कैसन अकेले, अकेले? आई गए अब अकेले ना, अब तक चार जने के लिए का? अरे वो बबुआ? बबुआ ना ही, खेलत होई। मजन भौजाई खाना वाना नाही देस, मारेस भागी वहाँ से। मम्मी तो एक के साड़ी ले आई। बड़ा बढ़िया लइ आई है छोटका। मेहंदी कलर में सड़िया, हम एके का करब तब इतना? हल्ला दीदी तो एक साड़ी लिए है। हला तू ही पहिना, हम बुढ़ापा सुढ़ापा आँख साँख बनवाए वैसे ही है, तू ही ले जा पहिना ला। नहीं मम्मी, तो ऐसे लिए है ना। नहीं पहिना ले जा, बात तो ठीक है ठाक, बढ़िया सड़िया हला ले पहिना। कैसन हमके, कैसन हमके छोटका साड़ी तू लेके आई हऊ? नहीं हरे, कैसन साड़ी लेके आई हऊ? हला, ला, हला। तार मम्मी दे हन का? अब हम खरीद के लिए तो है सबन बिना ला पहिनत जाऊ। नाही, हला पहिनबू कि पहिनब, रहाई तो हमरे सब साड़ी बहुत बा, जानो। हम दिया था तो तू सनम के वापस करे जात है। हला कौने खुशियाली में तू साड़ी लेके आई है, तू अपन लेहे रहल, अपन पहिरे जवन बा। तब पाए है दू चट नहीं है, जैसे तो अपन पहिरे ओढ़ब, हमरे का देत हऊ? पता ना क्यों। हम तो और इतना चमक धमक नाही पहिरी। अब दीदी लिया है, ला, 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 अथा मत करे। अब मम्मी गाड़ी लाना, गाड़ी के चाबी देबू? गाड़ी के चाबी? हाँ। हम का जानी, हम गाड़ी वाड़ी ना जानी। गाड़ी नहीं जानतू? बड़का जाने। तोहरे नाम लेवान बा ना? हमरे नाम कहाँ लेवान बा है गाड़ी? बड़कू ले हन ना बड़का जने। उनके नाम काहे लेवाई गया? अब तू जियत हो, तोहरे नाम ले चाहे ना। तो तू रहबई नाही कु, अब बाहर गए हन कमाए, त हम जियत हजारे त रुपया पैसा वहने लगाए हैं। कमाए वहने, रुपया पैसा वहने लगाए, तो तोहके का, तो हम का जानी? और खेतवा केकरे नाम लेवान बा है? खेतवा उ अपन हम का जानी, हमके नंदियाया गए रहे ज्ञानपुरा। नहीं, हम राया लिया गवा रहे, तो हम घर में ही है, तो कब हमरे नाम खेतवा बा, खेतवा अपन ले, पता नहीं उनके नाम बा, कौन के नाम बा। तू जियत हऊ, तब से अपने नाम लोन करवा लिहिन। हम जियत है, ठीक बा, वहन मेहनत से कमान धमान हन, गहना गुरिया सारा बेचे बिकने होई, का करन, का नहीं, हमसे खेतवा से नहीं मतलब बा दुलहिन। हम सोचा मिल जाए फोनवा खेत। तो करे रहन बड़का तोहरे लगवा ना, का जब कहे रहे? फोनवा हम करत रहे, छोटका पैसवा द, फुआ के यहाँ नेवता पर, अब उहाँ बिदा नहीं कर दू, और जवन बा खेते बिदा कहा द छोटका पैसा, ओके नहीं कर दू, हमरे नाही पैसा बा, हम ना देबै। कमाई कुल देवरे कमाई, कमाई जवन बा नैहरे देत हन, हम नैहरे पढ़ाउब लिखाउब लड़किया, हम नहीं अउबै, हम यहाँ कैसे यहाँ कवन मुँह लगा के चली जाऊ है? चली अब घर द्वार आई ना बा। इतना मेहनत से हम आपन गहना गुरिया सारा बेच दे, देखत हम अपने घरे में का मंगलसूत्र कुल अपने शादी का चिन्ह तक हम बेच दिया अपन। हमरा साड़ी ले ले जा, हमके गाड़ी चाबी दे। हम गाड़ी चाबी ना देबै, जा तू यहाँ से। इतना महंगी साड़ी ले आई तू 2000 का। ले, 2000 का रहे, चाहे लाख भर के रहे, ऐसे हमसे नहीं मतलब। अब हम अपने हाथ था जवन नामे जमीन लिखावा है, गाड़ी लिहा है अपने नामे, और कहिया के मम्मी के आँख बनवावा, हम लेके सेवत है, पालत है उनके, जवन भाई पिसुआ उसुआ बने, हर एक चीज बनवत है, कुल था कि खिया पिया, फिर दोहरौनी गए देखाए के खमहरिया से चश्मा बनवाए के लियावा, आऊ है देखे एक्कौ दइया, आऊ सेवा करई। एक्कौ दाईं नहीं आऊ, जाई देखी बुढ़िया का हाल बा, का हम जानत रहे का, जब पैसा मांगे रहा तबे फोन करत गऊ है। मम्मी आँख बनावे फोन करे चाहे ना। जैसे हर एक चीज में तू नहिकारे जात हो, नहिकारे जात हो, तो का फोन करी तोहरे? उहू भी जा नहिकार दे तू। काहे नहीं करी? काहे ना नहीं करतू? अपने दुख का केतना सहा, रात न आँखी न फरियाई, संझा सबेरे हमें लेके जाए टहरावे। जात रहन जौन बा, इनारा म गिरइ लिहिन। धइ के हाथ हमार उठावे बैठावे, लेके जाए जहाँ पकड़ के, तब हम जाई। दुनो अँखिया बनवाए ले रहन का? दुनो मोतिया बिंद होइ गया रहा, जहाँ लग फरियात नाहीं रहा इनकरे, तो होई का? दुनो संगे तो नाहीं बनता, एक एक अँखी बनता ना। पारी पारा बनवावा ना। एक बना के हम ड्राप डाली थे। अब देखात है। हाँ, एखनी तो देखात, एखनी के झींगा डाल के कैसन लागत, एखनी तो बढ़िया फरियात है। जानू, यकी फरियात जवन सोचे रहे कि पैसा ना देबे, मिल जाए खेत गाड़ी कुल आधा आधा, तवन कुल हमारे अथा होइ गवा। एको हमार सोचा नाहीं भवा, हमके कुछ नाहीं मिला। चली गई नैहरे, ना गई होई त आधा आधा भला मिलतई। बहुत बड़ी गलती होइ गई हमसे। ई नाई छोटका समझदारी सीखू, जब हम ऐस करत हई, जे कमाए धमाए त देए। हाँ, इहे तोहे हम समझावत रहे, जिन जा, जिन जा, दुख सहि के अपन चूल्हा पे बनाइ के खियावे। सही कहत रहू मम्मी, तू समझ ना गई होई तब आधा आधा मिलबो करतई। तो यहाँ तो 76 जने के कहत रहे, 76 जने के चली बने खियाई, केहू 20 रोटी, केहू 50 रोटी, केहू 100 रोटी, ऐसे कहत रहन, खात हन। हमरे खवैया रहन, इनकरे खवैया नाहीं रहन। अब रहबू कि नाहीं कायदे से? रहबै। हाँ, कायदे से अब रहा। अब तो जौन ना चला गवा, चला गवा, हमारा अब ना का मिले, पैसा नहीं दिया तब का ना मिले तो कमात है ना। हाँ, कमात। चला, कमा धमात है, तुहू अपन लिखाई पढ़ाई लूहू, तुहू लाई लूहू। अब इहे करबू, और का करबू, हाँ? रहतू साथ देतू बड़की, ऐसा ना रही देतै बड़की, फोनौ लगाए बातौ के से। चला, ठीक बा। फोन नहीं लगाए रहे, फोन बराबर लगा के बतियात रहे। दुनो जनी मिल के चला रहा, चला जब एगो कपड़ा उपड़ा धरा और लड़कन के जा, हाँ, कह दो, हाथ गोड़ मोजा धोवा हुआ, खाना उना दवने के। ठीक बा, है। हाँ। जा दुल्हन तू, जा लिया जे न के। कद जाए धरे ओरे, चले गदेले खाना पीना दे, खाए पिए, दवने पानी दाना।